जी, हम भी एक चीज भुलाई के आने, अभी के हमरी याद आ है। आधी राही चली आवा गा, अपने सब घर लौटू नहीं पावा जाई अब। का भा दखिनहा, का भा? ऐसन कौन काम कइ दिए हो तू? अरे हमार जिज्जी, चूल्हा पे दूध धिकावे खातिर छोड़ के चली आहन। बुढ़िया देख ली तो हजार हजार गारी गरियाई दादा। अब तक कुल दूधवा बही गए होई, अब तो बुढ़िया छोड़ी आई। अरे डराओ ना मम्मी, दूधवा हम उतार दिए रहन, ओकर ढको के दियान बढ़िया से। अरे हमार करठवा बटउआ, बचा लिए ते हमें, बचा लिए, नहीं तो बुढ़िया पानी पी पी के गरियावत हमें। भतरा काटो ना है तेरा, हमने बताई कि जब कहूँ चले लागत है, लबलबई दाब लिए था पचन के। इनाई एक गिलास उतारे कुल काम कइ ली, ओकरे बाद चली जहाँ चले खोत है। वैसे जल पल छोड़ के चल चली है दोनों जनी। बड़की जीजी दोनों जनी काहे कहा थियो? हम अपन कुल काम अस्थिले निपटाए के आए हन। इना ते हम आज 4 बजे उठी रहन, बर्तन चौका, झाड़ू पोछा, कपड़ा उपड़ा खींच के तो हम आए हन यहाँ। देखा तू बहिनी, इनके भतार काटो के रोज 8 बजे से पहले नींद नहीं खुलत रहा, लेकिन आज घूमे टहरे के बात आ, देखो आज 4 बजे उठ गए। ए मम्मी, हो देख, हो देख, नीचे कैसे मनइया देखा रहे, चूती एकदम देखा रहे, चूती। दहिजरो कूदे निहुर के ताको ना, नहीं तो गिरबो तो हड्डी बची नहीं, मरी जाबो वही लागे। अरे हे जीजी, हे जीजी, हो देखो, बड़े नैहर वाला तलवा देखात है। झीन झीन बहन हमरे सब कहीं भैंस चरावे आवा जात रही तलवा में। ढकेल दी पर से पहुँच जाओ अपने नैहरे। माई नहीं ते, लड़का बोला तो इनके झाँका ना, अब अपनो झाँके लागे ना। अरे का कही हमार जीजी, मारे खुशी के एकदम होल तिल होई गहन हम। कहो जीजी, चंदनवा भैया अपने सबसे रखिया बनवाइबो करी है? नहीं पता चले इतना मुश्किल से हमरे जावा जात है, वहाँ चंदनवा भैया रखियो न बनवाए हमन से। बनवाइए काहे नहीं बहिनी, जैसे अपने सब मुड़वा उठा के ऊपर ताका जात है, वैसे वनहु पचन नीचे झाँकत होई है हमन के। और हमें तो जनबे करे थियू, हमार बहुत जल्दी नाव चलत है। अब देखो अपने सब जैसे पहुँच के कितना खातिरदारी होई अपने सबके। अरे हे बड़की जीजी, बूढ़ा फोन आवत, उठाओ जल्दी उठाओ। देख का करे के इन फोन उठा। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। माई नहीं के नमस्ते करत हो, दलिद्दर बिटिया। कहाँ मरा थियू तीनों जनी? ना खाना बना है, ना चौका बर्तन भा है, नहा धोए के कपड़ा लत्ता वैसे चौकी पड़ा है तोहरे तीनों जनी के। ई कौन गुण पसार के गेहूं तोहरे सब जनी? का हो ललका जिज्जी, तू तो कहत रही कुल कमवा कइके आई हो। बूढ़ा कहत रही कि चौका बर्तन झाड़ू पोछा कुल वैसे पड़ा है। अरे दखिनहा बहिनी, हम तो कुल भुलाई गए रहन। हमरे कलिया वाली बतिया याद रहा है। आज तो मारे खुशी कुछ करबे नहीं किहन, कुल कमवा ऐसे छोड़ के चली आ। ई बताओ, इतना मिठाई कलिया बनाना कहाँ थे? नात बात बैठा है दुआरी पर, को पीस मिठाई नहीं है देवे के, ई पानी पी दे दी नात बात के। कान कहाँ पेटी बक्सा में लुकवाई धरे उतारे दुआर। अरे अम्मा, वो तो हमरे सब अपन नैहरे लेके चली आए। दलिद्दर के बिटिया, कौने नैहरे तुरे जात रे? तुमन के तीनों भाई आज दुआरी बैठा है, तुमन के ले जाए खातिर। कौने नैहरे गेहूं माई लोग, कौन नैहरे? माने हमरे सबके कौनो उहे एक ठो भाई है, एक ठो नैहर है। अपने चनरमा भैया के राखी बांधे आन हमरे तीनों जने। रख दो फोनवा, नहीं तो ई पर से गिरबू ना तो पता नहीं चली कहाँ गई तू। हे बड़की जीजी, न हो, चलो लौट चला जा। भैया लोग आए हैं अपने सबके आने। देखो बहिनी, तोहर सबके लौटे को तो लौट जाओ। अब हम आधे राही माई गए, हम कहूँ नहीं लौट के जाओ। उनके सबके तो हर सलिए रखनिए बांधी था। अब के बे चनरमा भैया के रखिया बांधी दे। पता नहीं केहू आवत है राखी उखी बांधे कि वैसे पड़ रहा था चनरमा भैया। चलो मम्मी, हमहू चंदा मामा के देखब, दूरवा से देखी तो गोल गोल है, लेकिन नजरवा देखी कैसा है चंदा मामा, हमहू चलो देखी। एक बात सुन ले दोनों जनी, सबसे पहले रखौनी हम बान्हब चंदा मामा के, बड़ी हम हैं तो सबसे पहले हमारा रखा रखौनी बान्हे के। हाँ बहिनी, पहले हम रखौनी बान्हे, जौने कुल में एक चार पहले हम ही पा जाई। बूढ़ा के चोरी 10 बीघा खेत बेच के आए हैं, जान पहिए तो करे जा हमार चाल ढाई है बूढ़ा। अरे जीजी, यहाँ तो बर बाजार है ये नहीं है, यहाँ तो एकदम सादा कोदा है। हम सोचे रहन चलब वहीं रखौनिया खरीद लिया, तो यहाँ दुकानिया नहीं बाटा। अब का करी बड़की जीजी, अब रखौनिया कैसे बान्हा दी भैया के? हम जानत रहन तारे पचन भुला जाबो, ये नाते हम दो दर्जन रखौनी धई लिए रहन पहले। आखिर भैया के नात तो रिश्तेदार तो होई है, और वो सबके बांध देव जी रखौनी, जौन अच्छा से नियग ओग पावा जाए। इतना इतना खर्चा करके आ गया है, ओकर दुई गुना नियग मांगा जी इनके सबसे। जीजी, यहाँ तो केहू नहीं देखा था, तू तो कहत रहो हमें सब जानत हमार स्वागत सत्कार होई, लेकिन यहाँ तो केहू है नहीं है। लेकिन केहू होते नहीं अपने सबके स्वागत सत्कार करे। स्वागत सत्कार अब ना अगोरो, अब यहाँ पहुँच गया, चलो अच्छे सब घूम टहर लेवा जाए। कहाँ हरदम आवे के मौका मिली यहाँ? हम तो कही थे जीजी अपनो सबके यहीं घर दुआर बनवा लियो चाही। वहाँ बुढ़िया हमेशा खैयस करे रहा थी, यहाँ रहा जी कौनो झंझटिये नहीं रही तब। हाँ बहिनी, काहे नहीं? यहाँ तक पहुँचे खातिर 10 बीघा खेत बेचे के पड़ा है। अगर यहीं घर दुआर बनवा ले तो पूरा गँवा बेचे के पड़ी। अरे ये बड़की जीजी, वह देखो, वह चंदा भैया बैठा है, लागत है अपने सबके अगोरा था बैठी है। अरे आप लोग कौन है और यहाँ पर कैसे पहुँच गई? भैया, हम वही मोटका देवी, ये हो ललका देवी, ये हो दखिनहा देवी। है करियवा लड़कवा, एकर बेटवा हो दखिनहिया के। भैया? कौन भैया? तू ही के कही थे हमरे भैया, हमरे सब धरती से आए हैं, तुम्हारा रखौनी बांधे। 4 दिन में नैहरे जाए पड़त, तो सोचन चली पहले तू ही के रखौनी बांध लेते ही लगे नैहरे जा। अच्छा अच्छा, तो तुम हो मोटका देवी, तुम्हारा तो बहुत नाम सुना हूँ मैं। देखियो हम का कह रहे हैं तोहरे सबसे, हमें सब चीन्हा था, सब जाना था हम। तो हे भैया, लाओ हाली ले रखिया बांध दी, अभी घर हूँ लौटे खा। जितने देर हो उतने बुढ़िया हमार गरियाई हमन के। और हे भैया, तनी हमरे सबके भाषा में बोल देना, नीक लागे, अपनापन लागे। हाँ, तो लागत जैसे नैहरे ना केहू दूसरे घरे आवा गा हमरे। करे ठऊ कब से खड़ा होके ताकत है, जा दौड़ के मामा गोड़ धरो जा। मामा, पाँव लागी, गोड़ धरी था। अरे नाई बहिनी, गोड़ा ना धरो, हमरहू सब बहिनी से गोड़ा नाई धरवाई था, नाई तो पाप लागी हमरे सबके। ये बहिनी, यहाँ के कुल रीत रिवाज जैसे अपने के यहाँ है वैसे है, यहू सब बहिनी से गोड़ा नाई धरवाई था, जैसे अपने सब नाई धरवाई। हाँ जीजी, अपन अपन संस्कार होत है, जैसन जेकर महतारी बाप सिखा रहा था वैसे लड़के करा था। तो ये भैया, लाओ रखिया बांध दी हमरे, इतना दूर से जौन खती आवा गा हमरे। ये का समझो ना रेशम के तार भैया, हमरे राखी के मतलब है प्यार भैया, हमरे राखी के मतलब है प्यार भैया। लो मोटका बहिनी, ई तोहार उपहार हो, एकरे साथे 10 बीघा खेत दिए था। अरे भैया, ये कुल का करा, बस एक ठो ये काम कइ दे कि करवा चौथ के दिन तनी जल्दी उगि आवा करो। जल्दी निकल तो नहीं, बड़ी तकलीफ हो जाता हमरे सबके। अरे बहिनी, जितना सोच के नहीं आए रहन, उससे कई गुना ज्यादा पाएन। अरे हट तो जीजी, हमरो सबके रखौनी बांधे दो, कुल तू ही मांग लेबू का? भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मोरे राखी का बंधन को निभाना। कितना सुंदर, कितना प्यारा ई संसार है, ई संसार में सबसे प्यारा भाई बहन का प्यार है। लियो ललका बहिनी, दखिनहा बहिनी, ई तोहरे सबके उपहार हुआ और तोहरे सबके नाम 10 बीघा खेत दिए था। अरे महाराज, ई का करत हो? कुल इन्हीं सबके दे देबो? अरे भैया, ई भौजी हो का? हाँ बहिनी, ई तोहरे सबके भौजी हुआ। तो हम जानी गेन भैया, जैसे नेगवा देवे के मेन्हा करेन, तैसे हम जान कि भौजी हुआ। हमरो सब ऐसे मेन्हा करी था। अच्छा ये भैया, अब हमरे सबके चले दे, बड़ी देर हुआ था। घर लड़के हुए घूरत हुई हैं। अब कहाँ तोहरे सब जाबू? यहाँ से एक बार आ जाता, तेका दोबारा यहाँ से जाए की जरूरत नहीं है। अब से तोहरे सब यहीं रहबू। अरे हमारे जीजी, ई का होता जीजी? हमें तो घरे जाए के। हमार पिंकिया घूरत हुई, हमें नहीं रह पाए। अरे चनरमा भैया, अपनी धन दौलत ले लो, लेकिन हमरे सबके जाए दो यहाँ से, हमरे नहीं रहब यहाँ। अरे बहिनी लोग, तोहरे सब डराओ ना, हम मजाक करत रहेन। आ जाओ भैया, ये मेरे के मजाक करबो तो हमरे सबके हार्ट अटैक आ जाई। अब तोहरे सब इतना दूर से आए तो बैठो, खाना वाना खा ले जाओ, तब जात जाओ। ठीक है भौजी, जब तू इतना प्रेम से कहा तो खा ले जात है हमरे खाना। अरे ललका जीजी, आज तो हमरे माला माल होई गवा गए, हमरे अमीर होई गवा गए नहीं।